लगा बहिनी आवत ही। का हो भौजी? अरे साड़ी जे पहिनई, साया जे पहिनई, ऊपरा से गोटा लगावत ही, बित्ता भरे का ब्लाउज वे पहिरई, कुल देहिया वे देखावत ही। अरे जब अरे पछुआहा, केहू से कहौ ना तो एक ठो बात कही। कबो केहू से कुछु चुगली दुताई करत देखियो, जवन कहत हो कि अरे पछुआहा, केहू से कहौ ना तो कही। अरे दादा, रहे दियो, अच्छा बाद में कहब, उहे कान का दतुला बहिनी आवत ही। का हो भौजी लोग, कौन बात होत रहा? बस बहिनी, ऐसा हाल चाल। काहे? आओ चली खेते कर गन्ना चुहाए। अरे भौजी, भौजी तैयार ही सब जनी, आओ चली, कोइली हुई, बहुत मजा आई। अब पछुआ चलबू हो? अरे बड़ी बढ़िया गन्ना बोआई ही बूढ़ा अब की बम्मू, बड़ा रस भरा है। जाओ चली जाओ तोहरे लोग, हमरे गैस पकड़िया है। पछुआहा भौजी, हमरे लोग के बवाले मा नाय परा चाहती। सत्यार हरदम सूती रहनी तो गैस पकड़ी नहीं, के हर वहर डोली जाए तो गैसो डोल जाए। जाइत है बहिनी हम ओठंगब, ओठंगब तो किए जाने तनिक गैसो वैसे निकर आए। चली हो तब दतुला बहिनी, कहाँ आई सभई जनी? सब वह ठाड़ी आई मेड़ी लगे, चलो को तो चलो, हम बाऊ जाइत है। चलो चलो, चलब काहे नहीं, भला दादा चकल्ला सो केहू का बेकार लागत है, चलो। हाँ तो उठ के जल्दी आओ। हमार तो मना कहत है ना बड़की माई कि उठाए ले चली घरा, रतिया गलराई। ए जीजी, अबही बाऊ के चूहे के शुरू नाई लगाई, अबही तू हऊ गनमा अपन तनिक बार सुनाओ, तब अब्बा गन्ना चूही उही जाई, ऐसे हाथे में लिए सब बैठी रहो। कौन रे? ए हाँ ललका जीजी, सही कहियो। हे जीजी, वह गनवा पूरा करो हाँ। ए, हुआँ से होई गरिया। वह गनवा जब से तू सैया गइला विदेशवा। हे हाँ, बड़की माई गाय दे गाना, लागत है बहुत नीक होई। गाय दे हो जीजी, तब चुही जाए। आज इतना चुही डारो ना भौजी लोग कि रात भर उठ उठ पेशाब लागे। काहे वहू कुल से क्यों बचा का? अच्छा चलो बात सुन ले हाली से तब चुहा जाए। हे जब से तू सैया गइला विदेशवा माई तहार गरियावथी। साड़ी पहिरई, साया पहिरई, ऊपरा से गोटा लगावथी। जब से तू सैया गइला विदेशवा माई तहार गरियावथी। हे, कहूँ जैसा गन्ना खुरकरिया, कहूँ बूढ़ा तो नाई लुकानी है सुनत हुआ। तू निश्चिंत होई के गाओ जीजी, ऐसन कोनो बात होई तो देखा जाए जौन मुड़े परी। दतुले बहिनी लाही फुसलात। हे भौजी लोग, हम मना लगाओ अकेला, हाँ नाई तो मना तोरो लोग करा तब लाए ना, वैसे जबरदस्ती नाई केहू केहू ले आई। गाओ बड़की माई, बुढ़िया नक्शा पादत रही गनवा मा, जौने मेर का साड़ी वही मेर का ब्लाउज सियावत रही। अब देख लो भौजी लोग, अम्मा कमरे उल्टा सीधा कहती कोइली। बूढ़ा बुढ़ौती मा साड़ी में गोटा लगाई है, सटका साड़ी के ब्लाउज सियाई है, साया सियाई है। पतोहियन का देखो कस करे रहती। अरे चुप रहु रे कोइली, त सही बड़ी बादर राना है। एक तो गाना गान तो त इतना पचरा हुआ से। अम्मा, अम्मा कहूँ आए परत त पकड़ तार बुबुलिया नोच लेती। तब और का, जैसे ही वैसे बड़की माई गनवा गावत ही उनके ऊपर। अरे अच्छा ललकी दखिनहिया सुना चाहत रही, जीव काट की रही, तवन हन का सुन लेवे दियो। और का जीजी गाओ एक टोक जीजी और। गाओ जीजी, तू गाओ, केहू के बवाले में ना पड़ो। हाँ जीजी सही, एक टोकवा और गाओ तो गन्ना चूहे मना लाग है चूहा जाए। हमहू जे जाई कहि के बजरिया, हमहू का चप्पल देखावथी। जब से तू सैया गइला विदेशवा, माई तहार गरियावथी। बड़की माई, बुढ़िया एक चप्पल देखावे तो तू दुई चप्पल देखाओ, ढेर बोले तो दोनों गलो बजड़ाई दियो। हे बहिनी, कोइली का आज का होई गा है? चुप रहो कोइली। जौन सही था ना कोइला, तहार बैठ कहीं साथ बाटी अम्मा का हमरे जौने पावती तौने कहा थियू। ये भौजी लोग के नाते बचत ही ना, उठा के पटक दी ताज तुम्हें बाम। देखो तो हमार बेबे भतीजवे, ऐसन का जबानी हुए। जौने पावती तौने अम्मा कहा दिए भौजी लोग के, ओकरे हम बचाई था। अपने अपने माइक सबके खलत है। एक दिन बूढ़ा हमरे माइक गरियावत रही तब नाई दुहर तू दौरी रही। तो वो हमरे माइक गरियावत रही तो आज हम तोहरे माइक गरियाई तो का तोहरे खलत है? हे कोइली तो वही लागे वो गरियावत रही, वही लागे गरियाई देवते बतिया खतम होई गा हुअत। हम वैसे अघात है अपने बूढ़ा से तो वही के ऊपर गाई थे तो ई कानी का और आढ़ी रोपे ही। अरे बाप जाओ ये तू बड़की भौजी, तू अम्मा के ऊपर एकदम से गावती हो, हम तो जानत रहन कि तू ऐसा मजाक करत हो। अब बहिनी हो, हम ललकी दखिनहिया के नाते गाई थे और गाय लेवे दो जानियो। गाओ हो जीजी। हाँ सुन, अब मर्दू काव कहा था मेहरारू सपने। काहे के माई गरियावत ही रानी, काहे के माई गरियावत ही, सगरो कमाई हमार बाय धनिया, काहे माई गरियावत ही। अब सुन, अब यसमन जान ले कि हमरे दुल्हा एतना जब कहिनी, तो वन्हा हम जवाब दीत है। अरे साड़ी जे पहिनई, साया जे पहिनई, उपरा से गोटा लगावत ही, बित्ता भरे का ब्लाउज वे पहिरई, कुल देहिया वे देखावत ही। अरे जब से तू सैया गइला विदेशवा, माई तहार गरियावत ही। ओ देखो दादा, सही बुढ़िया रहल बाऊ, बड़की माई सही कहे रही, गन्ना खुरका है। कहो मोटका, कहिया तू देख लियो हो कि हम साड़ी मा गोटा लगाइत है और सगरो देहिया देखावत ही, छोटा ब्लाउज सियावत ही? जाओ ये तू अम्मा, मने गानो गाए लड़ लेबू। तो दादा गाना रहा। अरे तो गाना रहा तो असम भाख हमरे ऊपर भाखी के गईबू हो। अच्छा बताओ, तोहरही लोग नाई ऐसे कही है कि पूरा देहिया देखावत ही, छोटे ब्लाउज सियावत ही, सड़िया मा गोटा लगावत ही। अरे तो एतना कवन बेजा जिज्जी कहि दी, झीन ब्लाउज सियौले ही, छोट का बाही बाय। पहिले के जमाना में बुढ़िया कमीज पहिनत रही, ब्लाउज पहिनत ही तो तहार करिया वरिया नाई देखात है। करिया दतुली, तहु नाई रोक पावत है, हमरे ही ऊपर कुल गावत ही सुनाए सुनाए। काव चाहत रहे अम्मा कि पच पच छह जनी ही पटक कहीं अम्मा मार लेती, वैसे कोयली मारे मारे करे ही। आज अम्मा मरे नाव ले लीस। आ कोयली का तो एक झापड़ लगावे गोरहरी होई जाए। हो देखो हो मझिलको। अरे दादा, अबहीं एकादसिया नाई आए और कुल मिली उखड़ी चूहे बैठी गई। अरे छछी न हुआ दलिद्दरिन कान के करे घर का कुल बैठावली रही, आई गई हमरे लोग के घर मा। एन्हन का एकादशी पेकादशी से मतलब बाय? साड़ी गोटा निहारा, ब्लाउज निहारा, यही निहारा कि त्योहार याद रही। करिया मोटकी त बड़ी बड़कवा पतुआ हुआ सुघर का, तोका तो होश होए का चाही कि अबहीं एकादशी नाई आए। और बैठी बैठी ओतना बढ़िया गन्ना बवाए रहन, ओका चुहिका वरवाए डरबू, पियर के भेली राब बनवावे के उहे नाई आई। अच्छा अम्मा, कुल मिलाए के हमरही ऊपरा इल्जामवा थोप देलू। जान परत है यहाँ जतना जनी बैठी ही बड़ी सोझ ही नहीं कि हम ही कुल मा अगुआ रहित है। उहे दतुला बुआ लइका आई हैं। देखत रे अम्मा, कोयली तो हमें देखे जरैली का है, हम लइका आए ना। मने ऐसा हम जहाँ कह दी, कुआं में कह दी रे अम्मा कि कुआं में कूद पड़े, तो इनके लोग कुआं में कूद पड़ी हैं। पूछते ही, जब इन्हों लोग का मन रहा आखिर तब बतवाई। आ दादा, यह दतुला बहिनी कहीं आ चली भौजी लोग, अम्मा बम्मू गन्ना बोए ही चूहा जाई बड़ा रस है। अरे दादा, हमहूँ पछुआहा से बैठी बतुआती रहन, कहत ही आओ चली, और भौजी लोग जात ही तुहूँ चलो, बड़ा रस है बम्मू गन्ना हुए। तब और का ठौरे ठौर फुसला के सबका लाई हैं। करिया दतुलहिया, खई कार करवाई देबे आज उसे गन्ना मारिया, दलिद्दरिन हुआ वंधन, आज ऐसे लगा लगाई दी है, एक ठू नाई बची खेते मा। अरे अम्मा, गलती होइ गई, नाई जानत रहन, तब तो यह तो गलरइबे करती हऊ, कोयली काटी बे कि उठाए लाई चली घरा और रतिया क चूहब। घबराओ ना तू, हमरे पाले बहुत परी हुए, एक दिन अघवाई तू हम अच्छे। अरे बड़कनौ नाई जनती, अरे हमरे ऊपर गाना बना के आज गाई गा है, हऊ मोटकी गाई से बैठी रमझल्ला करती हैं, हमरे ऊपर गाना बनाए रही। दादा रे दादा, अब तो घर बिगड़ी ग जब सासू के ऊपर गाना बनाए लाग। काव कहत रही? अरे कहत रही साड़ी जे पहिने, साया जे पहिने, ऊपरा से गोटा लगावत ही। और जब से तू सैया गइला विदेशमा, माई तहार गरियावत ही। करे मोटकी का वहरिया ताका लागे, तनिक है हरिया ताक। ई सड़िया पे साया ना पहिनी है, ब्लाउज ना पहिनी है, तब का पहिनी है हो? जींस पैंट वाइंट पहिनी है का सड़िया के तरह? हाँ, सइवा छोड़ के जींस पैंट वाइंट पहिन ली का? तुहरे लोग फैशन से रहा, चाहो बुढ़िया ना फैशन करा। जाओ बूढ़ा फैशनवा करे, कहूँ जवानी वापस आई जाई। बुढ़ापा पहिया फैशन करे रहबू बूढ़ा। हाय बुढ़िया चश्मा लगाएगी, अब ना आएगी जवानी। ये दतुली, दतुली, उठ ना, और उठ के खड़ी होई के गन्ना छोड़ सबसे, होसे कोयली से तो पहिले छोड़ जौन 10 ठुआ गोंधई का बैठी बा। यानी के लोग का तो बगैर एकादशी आए, अबहीं हम चूहे ना आई दिया बाय। आने घर से आए, आए, यहाँ का लक्ष्मी होई गई, बेही बेही आही। ओ देखो तब के चूही अम्मा, आखिर जब तूर लिहा गा है तो चूहिन लेबै दियो। हाँ दादा, यस तो के दुश्मनों के साथे नाई करी। जाओ जीजी, खाली काम धाम करो, घर का नौकरानी बनी रहो, और कहूँ बस नाई चले पाई जो अपन मन का है कुछ खाए पिए क। तो आखिर किए चुहि डारी रात भर मूता करती अकेला हो बूढ़ा? एह का फुहरिया का तो कहि दो अद्द जद्द जौने मुँह पावे उहे ना बक्का करे। न जनी कानी कहाँ से तनी गंवार भरी रही चैनल में। चुपाई मारी मारी गन्ना धरो, हाथे में जौन लिहे हियो। बिटिया बेटा आरो घर का हमरे चुहिहैं, तोहरे लोग नाई। हाँ, तोहरे लोग बेह बेह आहियो घर का लक्ष्मी हुआ, एकादशी के बाद चुहे आओ। लाओ हो भौजी लोग, नीक के छिलके बोखड़ियाए है ये हियो। लइ जाए कोई फ्रिजिया के डोंगरवा में धई देबे, रोजे दू दू चार चार ठू निकाल निकाल चुहा करब। देखो अम्मा अम्मा काती घर के बिटिया बेटारन का चुहे के चाहिए अभी एकादशी से पहले। भौजाइन का नाई, तोरे बाऊ पतुआ हुआ, हम जानन नाई रहनी कुल। लइ जाओ दादा, हम एकादशियो के बाद नाई छुअब एक्को। वही दादा, जिज्जी सही कहत हो, हमहू नाई छुअब, छुअब तो असिल अपने बाप का बिटिया नाई। अरे हई घुघटारी के जवनिया और चलल रहा बादर रनवा के। हम तो दादा सात पुश्ती से कही जाब, एकादशी से पहले एक गन्ना ना छुयो बुढ़ियन का। अरे हई जुल्फहिया कम्मा ही, हौ बड़ी खतरनाक ही। जान परत है सात पुश्ती से कही जइहैं तो बूढ़ा उढ़ा देखे अइहैं। आज के बाद से खेते में केउ मूती नाई। हम तो किरिया खा कहित है कि यह खेते मा आज के तारीख से हला बनाई अगर गन्ना बोवा रही हर साल तौ, और किया कहा छिले काटे, हम छिलहू कटहू नाई आइब अब। जाओ भौजी, सबसे कठिन तो तोहरे बात रहा, मने किए तब छिली काटी हो? जे चुही ते हो। चलो हो बड़को, चलो घरा चल के इन्हने का कमवा धमवा करे खाए, ढेर ना बोलो, बहुत बहुत कुछ सुनाई दिही इन्हन, और चुहिहैं तो नाई अब चाहे जौन होए। अरे तो काव चाहत हू चुहा? अनाही दादा, कहीं ही चाहब चुहा। चलो। लाओ हो भौजी लोग दियो गन्नवा, आओ बूढ़ पुरनिया घर के हुआ सास लागत तोहरे लोग का अम्मा हमार। मने बात माना करो, अब इतना समझाई दी नाई जानत रहो तो काव रिसियात हू इनके ऊपर। चल रे, चल कुल मिली। कहानी कहाँ से दतुला बहिनी झांसा में आ जावा जात है। और का जिज्जी, इनका हाल जानो तब्बो इनके झांसा में आ जावा जात है। हाले हम तो बहाए दिहन। चलो, सभे बहाए दिहिस। और का?